अरे भइया, हम का बताई, हम का करी भइया रे, हमहू मोहान हन भइया। तोका मोहान, अपने भौजी लोगन का मोहान, अपने बप्पा अम्मा का मोहान, लेकिन का करी भइया हो, हमरे ऊपर जानत नाई हो, बड़ी आफत रहत है भइया, हम का करी? का होइगा? अरे भइया, का होइगा? हम तोका सबका नाई बताइत है भइया, जानत नाई हो, हम तोका सबका नाई बताइत है भइया कि अब बताइ देबे, तब चिंता करबो हमरे कत्ती, भाई अतरा मोहात छोहात हो, अकेले बहिन हम तोहार हन, तब भइया हो चिंता करबो, गोन्ना करबो, रोइबो गइबो हमरे कत्ती, तो यही से भइया नाई बताइत है हम। हाँ भइया, ठीक है भइया, आज बताइ दीथे कहा तो तब। अब भइया ना बताई तो तू यहाँ कहियो कि बहिनी हमार नाई आए बलाई थे तब। भइया हो जानत हो, तोरे जीजा के तबीयत बहुत खराब है, बहुत खराब है भइया। तोरे भइया हो, तोरे जीजा के तबीयत बहुत खराब है। अरे भइया, हमार नाई खराब। नाही भइया, उ तनी बोलत है जोरे जोरे, कहत रहे कि तनी पनिया लाओ, दवइया खाई ली। तब भइया हो, तबीयत तोरे जीजा के बहुत खराब है, और भइया तवन कुल तो कुल है, बूढ़ा और गिरी है हमरे। तब भइया, उनकर महतारी और गिरी हैं भइया, उनकर महतारी और गिरी हैं भइया, बहुत तबीयत खराब है। और सबके भइया घर भरे तबीयत खराब है, तब का करी? यही से थी भइया, कवन में चली आई, नहीं बड़ा मोहा लाग। नहीं भइया, कोई ना वो है। तो तू हम बीमार काहे कही हो है? कहिया पकड़े हो? तो अपने भैया काहे झूठे बोलते हो कि बीमार है सब है? उल्लू बनावत हो तू हमें? चूतिया बनावत हो। हाँ, ये बाप सरासर झूठ बोलत ही, हमरे मर्दे के तबीयत खराब है, हमरे बूढ़ा के तबीयत खराब है, ये कौन तरीका होता है? दारी चरऊ हो, दजरी पुतऊ हो, पहले बतिया सुन ले तू, तब आगा बोला करो बतिया। हाँ, बोलो। जैसे जानत हो, भौजी हमार तो दोसर में रही। फूली हैं? तो जब कौनो चीजिया होई, तब का भाई हमार और का भौजी हमार, जब दे ले वाला कमवाई तब। अब सुना करो, तब अब्बे तोहरो समझ में आई कि तू नीक कहो, ये मेरे के बहाना कइ दिहो, नाई गई तो। तब भैया हमार, भौजी हमार, जब कोनो दे वाला, कहूँ से मान लो भैया हमार बहरे से आए हैं और धोती कपड़ा ले आए हैं, चप्पल जूता ले आए हैं, भौजी हमरे, और भौजी से पहले भैया ही बोल दिया था, "हे सुन रे, देख तो, तई ई बहुत नीक है तोरे बहिनिया लायक, देख तो तोरे बहिनिया बड़ा सूट करी, बड़ा नीक है तोरे बहिनिया जमी।" अब भौजी कब ना बोली हमके बहिनिया पाई तब। हाँ, वो तो सही कहो, हमरे बहिनिया के तो ई बड़ा नीक लागी, लेकिन अपने बहिनिया के नाम ना लिया है कि हाँ, हमरे बहिनिया की नीक लागी, नहीं, हमरे बहिनिया के दिए के चाहिए। हमरे बारे में मने बिल्कुल ना सोची है। और जब करे के होई कौनो चीजिया, जब कौनो चीजिया करे के होई, दौरी दौरी कमावा धंधावा, तब हम्मे चेत करिहैं, तब हम्मे चेत करिहैं कि जा उनका बुलाओ, वही करे धरे। तो यही सेती हम बहाना कर लिया ना है कि फोनवा किहिन, कहीं बहिन चली आओ। तो मने हम हिन तुका मने हम बीमार हुए, हमरे अम्मा के यहाँ कहे बीमार हुए। अरे तो कोई कहे चाहिए, अब हम ही कह दी, हम नहीं बोली थे तो तब कौन में झूठ पकड़ जा जुड़ता कि वो बहिनी तू चरचर चरचर बोल थी, तो तू कौन में बीमारी हो? तो अब यही कह दी हम, पूछिन तो हम कह तोरे जीजा के, आ हमरे बूढ़ा के तबीयतवा नाई नीक है, तो ज्यादा खराब है कि जौने से जाए ना पड़े। बोली तो मारा जाई। और बतिया सुनो। नैहरवा में जब तक रहन, तब तक तू जात रहो, तुहूँ देखत रहो। तू जात रहो, तुहूँ देखत रहो, कतरा काम हम करत रहन। काहे हमार बाप, महतारी, भाई, भौजाई सब हमसे काम धंधा करावत रहे पहिले, जब हम नैहर में रहन। अब जब से हमार तोहार बियाह होइगा, सात बावर घूम के तोहरे घर का आइगन, और हमार मर्द हमें यह मेर मिला के चौका बर्तन करे वाला, तब से भैया हमार आदत छूट गा, झूठ काहे कही। अब देखो तू सुबेरे उठत हो, चौका, बर्तन, झाड़ू, पोछा, लीपब, सैतब, नहाए धरन होई, लड़कियां हमार धरिन होई, कपड़ा लत्ता सब बटुआ छाँट बहाई, मने पूरा काम तू करत हो। तो अदतिया के बाद छूट गया हमार। अब अदतिया आस नाई छूट गया, आस छूट गया कि हम भुलाए गए। अब तो हमें जो कोई कहि दे कि तू पिसान सानो, तो हम पिसान धइ देबे सान के, जैसे हम अपने नैहरे में नोनबरिया बनावत रहन, चुआए चुआए तावा पे। वह में तो हम पिसान सनबे। फाट गा करम हमार। और जब से का कही, अब तू उतना हमें सुख दिहो कि हम सब भुलाई गए। नोन छोड़ देब यही मेर कि जे खा ली ते छटका छटका घूमी, उतना हम नोन भर देब। अब दुख रही हो। मिर्चा यही मेर छोड़ देब, आ? कुछ नहीं। मिर्चा यही मेर छोड़ देब कि ते पकड़े पकड़े पिछुआरा अपन घूमी कि दादा बहुत बरत है, बहुत बरत है। तो जब से तूरे हियाँ आयन और तू कई के खवावे लाग्यो, तब से जान लियो। और तुहू का करो, तू मजबूर रहो, कई के कसके ना खवाओ। आज पढ़े लिखे होत्यो, कौनो नौकरी चाकरी करत होत्यो, कहूँ काम धंधा तुका मिलत होत, तब तू कहत्यो कि हैं, ई करबे। लेकिन अब तू बैधा बिदुर रह्यो, और बाबा हमार महतारी अगर कह दीहिन कि दई जा, जा देख ना परी, चलो इन्हीं के कह दी, तो हमहू फायदा उठाएम कि तुका चौका बर्तन सब में भिड़ाए रहियन, अपन तू मैं कह के खवायो। न्याय है भैया मेहरारू। और कह के खवायो, तो हमारा दिया छूट नहीं। हे, एक बात कही हम। जाबे, जाब का जाब ना, कह देब कि हाँ, ठिकाए गे। जब नेराई, भौजी के रे, जब कमवा नेराई, तब हमहू ले चली हो। तब जाब, नेगवा हमही झीटब। हमहू ले चली हो। ये हम आपन नेगवा दूसरे के ना थमाए देब, लेकिन कमवा करे वही ना जाब। कमवा करे, घसरे, रगड़े, अपने बहिन का बलाई ले, अपने सारी बलाई ले भैया हमार। और नेगवा जब झीटे कोई, तब पट्ट से पहुँच जाब जाए कहीं। तो हम चला जाई। और नेगवा मैं ही झीटब जाने हो। तो वो आलू छोले जाइयो, भाई उसे धरो तो नहीं, जब कमवा नेराई तो ले उसे ही है।